ए चंपा, चंपा, जानत हो, आजकल बहिनी, आजकल केहू के लगे बैठे उठे लायक ना बा बहिनी। अरे केहू के लगे जायु ओयु ना, और जायु तो बहुत सावधानी से रह्यो। काहे भौजी, का भवा? अरे हम तो जवइया रहे तनी अपने सखी के घरा, और देखत है जब से आए गए ना, कहे जाई तनी सखी के घरा घूमी आई, देखी का होत जात बा। अब भौजी तू कहत हो कि जाओ तो केहू कुछ बोलेउ ना। हाँ बहिनी, ई बतिया तो सही आटे। जानत ही आजकल अपन गांव देश, अपन गांव देश सही ना बाटे। और जैसे जौन बात बतियाए देबू, वो बाद में चार मनई से उहे बात कहे और चार मनई से कह कह के उहे बेइज्जती होए, हे फलाने के नंदिया आ रही बहिनी, ऐसे बतियाए के गा रही। जा भौजी, तू ऐसन वैसन बात करत है। अरे कौने से हम बतियाए जाब? खाली अपने सखी के लगे जाइत है और केहू के लगे जाइत ना, बस नहीं सखी के लगे जाए के 2 मिनट बतियाए लेइत है। हमरो सखी देखत है, छूट छाट के हईन भौजी, जाइत है तनकी हमहू दुई हाल बतियाए लेत है, उनहू बतियाए लेत ही, अपने जीव के हाल कह देत हिन। नाही चंपा बहिनी, बतिया तो सहिए है, लेकिन जानत हू जौन उनके भौजैया बा बहुत नाकिस बा, बहुत नाकिस बहिनी। जब अब्बे केहू से बोलत देख लेत है नंदिया का ना, तो जरि जात है, जरि। और ओकरे इतना पानी पड़ जात है, जौने पाए तब उहे कहे लागे। तेकरे नाते बहिनी सोच विचार के बतियायु, कुछ बतियायु तो कुछ सुन ले तो आए पानी पी पी गरियाए। अरे चंपा बहिनी, जानत हऊ जिज्जी सहिए कहत हईन। अरे कल्हिया का जानी के का गरियावत रही, एक एक गारी देत रही है के बहिनी, सुने होतू तो सुनी ना जात है, जान ला। हम तो कुछ देर सुनेन, हम कहे देखी हमरे लोग कतना कुछ कहत ब्या, लेकिन हम जान ना पाएन है। लागत रहा है कि दूसरहिन केहू कुछ कहत रही है, हमरे लोग का जहिया कहे ना तहिया इतना लतियाई वो का। नाही भौजी, हम जाइत ओइत कुछ बतियाइत ना, खाली उन्हीं सखी से तनकी हाल चाल पूछित है, उन्हीं घरे दुआरे क हाल चाल पूछित है कि केहू आने पठवे आए रहा कि ना आए रहा, और कुछ बोले बतियाइत ना। कौन हमसे मतलब जरूरत जौन बोली बतियाई, जौन भौजाई हम्मे मिली हैं, ऐसन भौजाई केहू के दुनिया में न मिली हैं, केहू के न मिली हैं भौजी। हमरे तीन तीन जनी हऊ, लेकिन कौनो जवाब आज तक देतेउ ना। हाँ भौजी, जनबे करत हो, चाहे जहाँ घूमित टहरित, लेकिन तोहे लोग ना बोला और ना कुछ कहा, ऐसन घूमत टहरत रहित है। जा बहिनी, का करे हमरे लोग कुछ कही कौने ताई? ए, चार दिन का आवत जात है, घूमही टहरई, तो का करे बोली हमरे सब? ए, घूमा टहरा बहिनी, एके बात ना बा, लेकिन तनकी वही घरा जाऊ ना, तनकी सोच समझ के बोलियो बस। तो भौजी, का हाल चाल बाटे? तब से ओके कौनो पता ना मिला, कैसे न रहत वहत ब्या बेचारी। हम तो भौजी बहुत दिन होइ गए ओका देखबै न किहे, आ तोहरे लोग से काई नहीं कहियो मिली कि ना मिली, आ तोहरे लोग जनबे ओका। नाही चंपा बहिनी, तब से मिली उली ना बहिनी, आ का करी, मिलबो ना कीन बहिनी, आ मिलबो न करे लागत, पता न कहाँ बहि बिलाई ये, ओके कौनो पता ही दिशा न चला। आ ओके आदमीवा बड़ा हरामी बहिनी, बड़ा हरामी, जानत हो पी पई के आवे तो ओको लतियावे, और एक एक गारी दे बहिनी, लइके डंडा जुट जाए मारे। और खनवा उनवा बनाए रहे, कहे खनवा निक ना बनावा, फेंक फाक दे। तो बहिनी के रहे ये से तुही बतावा। ए, हम तो कहे भले चली गे, जान ला सही होई गे, चली गे बहिनी, चली गे अपन कलक्यान दूर कइ लिहिस। हाँ तो भौजी सही ये कहत हो, भले चली गे। आज न चली गे होते न तो मरते न ओका तो और अब तक का नहीं काव कहे ना आए होते। ए, कहूँ मार उरी डारत हैया धरा, भले चली गे भौजी। जाए द बहिनी, जाए द, का करे, जेकरे ऊपरा जौन भीगे तो भिगइबे करे। अब भले चली गे, हम बहुत खुश हई। हे अम्मा, हे अम्मा, फुआ कबे आइन है? कब फुआ आए के बैठ गइन है? हम तो ना जानेन अम्मा, हम तो देखत है एको दाई घर में देखाबो ना कीन है। का कहत है झिनकुआ, कब फुआ आइन है? ए फुआ तोर तो कल्हिए से आही ते ना देखत है, कहाँ रहत है ना देखते? घरे दुआरे में पता रहत है, एको दाही के देखबे करब्या, का जानी कहाँ घूमत रहत है। नाही अम्मा, कल्हिए तो हम तो घरे रहे के देखे ना है। कल्हिए से आहिन फुआ तहार। और जा, पानी वानी लावा अपने फुआ के दे। मुहात है बहुत फुआ फुआ करत है, पानी वानी न देबे। जाई थे अम्मा, जाई थे, अब लेके आई थे, पानी चाय लेके आई थे, या थे चाची से कह देब लेके आई है जल्दी से। अरे जब तो जल्दी से जो, का जानी कहाँ से आई जात है। मैं लोग कुछ चार ठो बात बतियात रहबे त केहू ना केहू जरूर पहुँच जाए, ओम बिघ्न डाले ताई। हे जिज्जी, ए जिज्जी, ए तनी दखिनहा बहिनी के बलौतू, देखत है उनके का जानी का अलगहिन चुरात है, समझिन में ना आवत। हमें लोग यहाँ रहब तो और कहूँ रहिए, अब जब रसोईया में चला जाए, कुछ बनावे उनावे, तब चल परिहें बहरे, कुछ ना कुछ करे। जाए दा ललका बहिनी, जाए दा, कौनो बात ना बाटे। बोलत ना, लेकिन चाहे जौने बोलना आई थे, बोलत ना, बा बहुत सीधी। हाँ भौजी, तो बतिया कह्यो, दखिनहा भौजी बहुते सीधी हईन, बहुते सीधी। हमरे सबका देखत हो, कुछ ना कहतीन होतीन। कहो झिनकू के अम्मा, तोहरा कौनो दिशा पता रहत है? मोटाए मोटाए खाए खाए गदही भय हऊ, भैंसियन की नाई जहाँ पैबू वहीं बैठी रहबू, तोका ना देखाते कुछ कई धई लेई। का है झिनकू के बाबू, का है बहुत गुर्रात है या? भैंसियन भैंसियन हम्मे ना करा करा, तू ना हम्मे खियाए पहिनाए देहे है, जौन भैंसिया भैंसिया करात है। जब देखा हरदम यही भैंसिया भैंसिया करे। का रे, तैं ना देखत है कि घरे कौनो काम होत बा कि ना होत बा? बताओ, भैंस बान्ही बा, गाय बान्ही बा, उन्हन के एको ठिक ना केहू पानी के देवार, ना चारा के देवार। अब आई के हियाँ मस्त से सब जने बैठा है कुर्सी लगाए लगाए। हे झिनकुक बाऊ, हमहीं ना है तोरे पानी चारा देइ का? तोरे लोग कहाँ गया? कहाँ गए निरहू? कहे ना पावत है? अपना सब जने घूमबे टहरबे यहर वहर तब ना, हमरे लोग का बहुत देखात है। तोहरे सबसे जब तक सिधवई से बोली थे तब तक ना तोहरे सब ना सुनते, और जब अब सिधवई से ना बोलब तो अब अपने सही रहबे। भैया लोग, ई जमाना आइ के, ई जमाना देखत है, कहि देहे काम करे का तो गुर्रात हैं भैया, लाल पियर होइ जाती हैं। तोहरे सब देख ले, देख ले जे हम कौन गलती बोल देहे, तंची से बोल काव देहे तो गुर्राए गुर्राए लाल पियर होत हैं भैया। आजकल भैया मेहरारू से बोले लायक ना बा, वो जौन मर्जी करें, जौन मर्जी ना करें, लेकिन उनका अपने मन के काम करइ द्या। अच्छा, यहाँ से हट के चले जाया, और बुरबुर बुरबुर किहा ना, पता न का बुरबुराए ना आवत है 1 घंटा से खड़ा होई के, और चले जाया यहाँ से हट के। थोड़ी सी का बैठा देख लेबा 2 मिनट, तोरे पानी परि जात, पानी आके चल परा था, पानी परि जात है कि आग लगाए लेवा करा। ए हम जात हई, जात हई रे, अहीं लाल पियर होत हैं, रहो आपन कर जौन करे क होए। हे जाए द भौजी, जाए द, तुहूँ ना सही का। ए का भा कहि देहे भैया, अब जात ही हमहीं पनिया डार देबे, और चरवा डार देबे, काहे गुस्सा आई गऊ है? आवत है भैया, हमें पनिया देखाई देबे। नाही, अबहीं तक चंपा बहिनी इनके तो जानती हो ना, तू तो एक दिन के आवत हो का जानबू? अभी रोज के इनके काम होई बा, रोज के बहिनी, एक्के दिन के ना, रोज मारे रहत हन, जैसे कहूँ उठा बैठा देखिहे, आए के कुछ ना कुछ, कुछ ना कुछ बड़बड़ाए शुरू कर रही हैं, रोज के काम है बहिनी। जाए दा भौजी, जाए दा, तुहूँ अन्ना से बोले लागा थियो, जाए दे तू। हे जिज्जी, बताओ तू कुछ कहानी वहानी जौन बतावत रही है, और जाए दा, बड़े जने कहाई दा, अब हमहू दीदी जाब दोनों जनी डार देबे, और तू काहे परेशान है? हे बहिनी, सहिए कहत है, वरना से हम इनके बात पे गुस्साई जाइत है। जाए देते हैं, अपन करें, करे धरे खम्मे रहत ना, लेकिन हम तबो गुस्साई जाइत है। जानित हमरे करे वाला हैं तबो। उहे कहत रहन बहिनी, और का, उहे बतिया कहत रहन है के, और का कहत रहन बहिनी। जाई भौजी, जाई पनिया ओनिया डार देई, भैया लखत हैं, देर होत बाटे, भैंसियो के पनियो देई क्या, जाई पनिया चरवा दे दी भौजी। ए भौजी, दई के तो चली जाई, तनकी टहर जाई, नाहीं ते अब घरो जाए के जून होइ जाए। अरे का तू चरवा पनिया देबू, का तू देबू, हम जात हई दई देबे, रहई दे। एक दिन क्या हो हमरे घरे आवत हो चारा पानी करे, आ जब रहू त करते रहू है, चली गए के बाद ना फुर्सत बाटे इनके लोग के राजे, ये सब जहाँ रहिए वहीं। रहे द बहिनी, रहे द, हम जात हई, हैं, तो सब रहे द परेशान होई क्या। बड़े जने जात हैं, रहे द चंपा बहिनी, रहे द, का करे परेशान होबू, बड़े जने जात हैं, करबे करिहें, जाए दा। तब जाई भौजी, जाई तनी घूम घामी आई, आ घूम के चली आई, नाहीं ते अब देर होइ जाए। हाँ, जा चली जा, जा चली जा बहिनिया, जा जल्दी से लेकिन आयो जानो, आ कौनो तीना पाँचा ना बतियाओ उनके घरे, उनके घरे हमरे बहुत डर लागत हो का देखे, ओकरे मुँहे के लागे, एक एक गारी देत है, सुनी ना जात। अरे नाही भौजी, ऐसन बात ना करा, ए ओकरे घरे हम जाब कुछ बतियाए, जा भौजी। तब जात हई भौजी, हाँ।